इतनी दूर तेल जलाए का रही, इतने पैसा के दे? तू देबे, तोहरे बाबू दीहैं? अरे बनवारी भैया, तेल नहीं, तेल नहीं, खून, खून जलाए का ही, खून जलाए का है। हाँ, हाँ, वह खून, खून जलाए का ही यहाँ तक। हाँ, कब मिले टिकट, प्लीज? छेदी काका, आज के खबर सुना, सभी आवेदकों को सूचित किया जाता है कि उनका टिकट का। का भाई पढ़त है सुखवा? तोका सारे कहे रहे, पढ़े चला जाया, तू हिंदी ना पढ़ पावत हा। ई भी ना कहत रहे, स्कूल चला जा, अब बैठ के गोली खेलत रहा। चलाओ पेपर। अहिन तू बुढ़ऊ पढ़ न पउब्या, बहुत छोट छोट लिखा है। हाँ, हमका पढ़े दा जैसे पढ़त ही। सुने को सुना, नहीं चला जा हियाँ से। खरीदे हम ही पेपर। खबर ई है कि सभी टिकट आवेदकों को सूचित किया जाता है कि टिकट की दूसरी लिस्ट आपके निकट पोस्ट ऑफिस में आ चुकी है। कृपया जाके संपर्क करें, जिसकी लास्ट डेट 9 दिसंबर 2021 दोपहर 2 बजे तक है। अरे बनवारी बेटवा के बताओ सुखवा, बनवारी बेटवा भरे रहे, जल्दी जा बताओ सारे, नहीं तो डेट निकल जाए। आजे के डेट है दोपहर 2 बजे तक। अरे जल्दी जा। तू छेदी काका पेपर पढ़ा, हम जाते ही बनवारी भैया के बतावे। हाँ, ले जल्दी पकड़ा। अब सारे के पूरा दिन ऐसे ओलरा रहे का है, तोड़े का है खटिया। आइ गए, खाए ले सारे के, खाए के ओलरा रही। गेहूं वहूं बोए के छुट्टी पाए। का करी हम, कुछ समझ में ना आवत है यार, प्रचारो निकले ना कह सकित हम। ए बनवारी भैया, कहाँ बाटा हो? अरे सुना हो, ए बनवारी भैया, सुनत हा? केका या मौत होत है, तऊ ना चिल्लात है। सुखवा, काहे बिना मरत है सारे? चला आ, दुआरे नहीं। अरे सुना हो बनवारी भैया, बहुत बड़ी खबर है तोहरे बिना। अरे जल्दी सुना, नहीं तो छूट जाए। जल्दी चला आवा, कहाँ बाट्या? कहाँ बाट्या? बतावा जल्दी, हम आई जाई। यही दुआरे सारे तहां मौत का कबर खोदत ही। चला आओ जल्दी। बोलब, काहे बिना कटई फाड़त रहे? जल्दी जल्दी बोल। काहे बिना इतनी देर अल्लात रहे? बताओ सारे, कौन खबर है? कहा तही बनवारी भैया, आज के पेपर पढ़ा कि ना, पहले ई बतावा। न पढ़े हुआ तो पढ़ा पहले, तब बताई। बहुत बड़ी खबर यह है तोहरे बिना। ई हमारे 8 नंबर के जूता देखत है ना? बहाय के मारब ही नाकी पभैन तोहरे, जौन 5 फीट के नाक यह टूट जाए। बताए ना पावत हा, कब हम पेपर पढ़ित रे सुखवा? हाँ, मौत हो सारे, पेपर हमका पढ़त देखे कब? अरे हमका का पता बनवारी भैया कि तोहू हिंदी ना पढ़ पउत्या हो। कभो कभो पेपर पढ़ लिया करा। इतनी जरूरी खबर यह है कि पेपर में निकाली है, तोका पढ़े के चाही पेपर। पैसा बचावत हा, 10 रुपया तू पेपर ना ले पउत्या। अब तू बोलत हा कि तहार हम गटई काटी। इतनी देर से सार छेकावत है, अबे तक सार बतावत ना है। का बात यह है? जल्दी बताओ, नहीं तो तहार हम गटई काट लेब। देखा तहा भाई, एका सारे के हम इतना खियाई थी, ये हमका एक खबर बिना इतना छेकावत है। एका मौत होए सारे के बताए ना पावत है। अरे बोल दे सुखवा, बोल सारे जल्दी। बनवारी भैया, पेपर में खबर ई है कि जे जे टिकट बिना फार्म भरे रहेन, ओकर दूसर की लिस्ट आइ गया है, पोस्ट ऑफिस में आया है अपने वाले में। चल के जल्दी ओका देखा, यह खबर है, लास्ट डेट है आजे के 2 बजे तक। सोवा जिन, जल्दी चला। का कहत है सुखवा? अगर तू सारे झूठ बोलत होब्या, तो तोहरे गांजा कसम, बता देत ही। अगर दूसर की लिस्ट ना होए, तो तहार सर हमारे पनही पीट के बहा दे। कहाँ पढ़े? आज के पेपर में रहन? तू ऐसे पहुड़े पहुड़े खूब प्रबोधन कइ लेहा बनवारी भैया। हैं? हमका कसम और किरिया चढ़ाए देहा। हाँ, या 11 बज गया है, 2 बजे तक है लास्ट डेट। चल के देख ल्या जल्दी, नाही तो फिर तहार सब मेहनत बेकार हुई जाए। जौन रथ उथ यात्रा निकाले रहा सब बेकार। हाँ, सोवा फिर। कहो भैया, आ यह सही सही दूसर की लिस्टिया। हाँ, कतहु सारी गांजा तो नाहीं पी के बोलत है, नहीं सारी ऐसे आए के हमका दौड़ाए दे, फर्जी पोस्ट ऑफिस जाए पड़े, वहाँ खेदा जाई काल खान। हाँ, सही सही। हाँ, रुका, चलत ही देखत ही। हाँ, चल सुखवा, हाँ, यह पहले चलत ही कोरता पैजामा। हाँ, चल निकाल साइकिल। देखा बनवारी भैया, तोका हम बताई साफ हम साफ। अगर साइकिल से जाए के होए भैया, हमका माफ करया, हम साइकिल उइकिल से ना जा पाऊ। गाड़ी से चले के होए बतावा। हाँ, तो चला चलब, नाहीं तो बनवारी भैया हम ना जाब, सौ के सीधी बात है। हाँ, दोस्ती फोस्ती जाए भाड़ में। हाँ, मारत है हमका साइकिल चलवा चलवाए, हाँ, कोठा लाल करवा देते हमार। अरे सुखवा सारे, तेल बहुत महंगा है। हाँ, तेल ना डलवा पाउब सारे हम। हाँ, चल, अरे सुखवा निकाल साइकिल, हाँ, चली जाए। हाँ, तोहका एक बीरा पान खिया देब। हाँ, और जौन कहबे खिया देब। हाँ, साइकिल से चल, चल। आए सुखवा, अरे चला, चल जल्दी। हाँ, साइकिल से चला, चल का। हम ना जाब बनवारी भैया, हमार तबीयत आए खराब है। चला सारे, निकाला गाड़ी। तहार मौत हो, तू सारे साइकिल से न चलबे अब। अब जहाँ जाबे गाड़ी से जाबे। 2 किलोमीटर है, साइकिल से नहीं चल पावत हा। चला, निकाला फिर गाड़ी। अबहिन की ठीक है बनवारी भैया। तेल त लागे यार। कितना तेल लागे? आधा लीटर लागे। अबहिन की ठीक है। ओमन सारे के चलावत चलावत थक गया, तुहू थक जा, हमहू थक जाई। एक है जल्दी भन्न दे, वहाँ वहाँ कह के दुई जना पहुँच जाबे की। अब चली यार, नहीं देर होत गया है। अबहिन बज जाए 2, तो अंदर न हिल पाउब हम। जल्दी चली भाई। एहमन भाई हम तेल ना डालित, एहमन हम आपन खून डालित, खून। अरे भाई, इतना महंग पेट्रोल है कि हम गाड़ी से चलत छोड़ दी नहीं, साइकिल से चलत ही भाई, लेकिन आज एकरे कहे पे निकाल ली नहीं। आधा लीटर खून जले हमार। पेट्रोल ना जले, खून जले, खून। अरे बनवारी भैया, चला यार, आधा ही लीटर तेल लागे का है यार। हाँ, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, चला जल्दी, किक मारा, और वह कह के पहुँचा जल्दी साँय से की। अबे सुखवा, यह पोस्ट ऑफिस का? कहूँ देखात नहीं है यार। भीड़ नहीं है, बंद है का? कि पुराना वाला टई? हे बनवारी भैया, हमका तो ई लागत है, ई आटे पिक्चर हॉल। वहाँ देखा कुछ लिखा है। हाँ, कुछ लिखा है, देखा पढ़ा का वाऊ लिखा है। हमका फरियात नहीं है यार। हाँ, तू ही देखा बनवारी भैया, कुछ लिखा है, वहाँ देखा ऊपरा। हाँ, ऊपरा देखा छता पे। अगर तो यह है यार, आटे यह सुखवा, भारतीय डाक लिखा है, डाक। हाँ, डाक यानी पोस्ट ऑफिस, कि ना भैया? सही जगह पहुँचा ही लागत है। केहू को रुका देखी, बोलाई तो पूछी, कहाँ गए यार हियाँ वॉचमैन? हियाँ केहू ना रहत का? ए वॉचमैन, केहू वहाँ हो? हाँ, आवा नहीं तो उठा ले जात ही एका सब। भाई जल्दी आवा हो, केहू वहाँ, नहीं तो एका सब उठा ले जात ही। कौन है? कौन है उल्टा सीधा बोल रहा है? क्या उठा ला जाओगे तुम? हैं? कौन है बोल रहा है? तू ही बतावा पहले, तू यहाँ के काहे बिना इतना गरमात हो? ई टोपी ओपी लगाए यहाँ, सूट बूट लाए यहाँ, तो का डेराई जाब हम? हैं? के है? बनवारी पांड़े नाम बा मैं। हाँ, सुने हो गया? विधायकी लड़त ही, होए वाला विधायक ही। हाँ, दूसर की लिस्ट कहाँ बा? चुनाव वाली दूसर की लिस्ट, जौन टिकट बटत है सबका। बनवारी भैया है तो हम सुखे लाल ही, सुखे लाल। बनवारी भैया के दोस्त, यानी विधायक के दोस्त ही। हमहू जान लिया। लिस्ट आई थी दूसर की, लेकिन अभी मिल नहीं पाएगी। हाँ, तुम लोगों को पता नहीं है क्या? पेपर में वो तो पढ़ लिए, और एक बात नहीं पढ़े कि अपने देश के सीडीएस जनरल बिपिन रावत जी का निधन हो गया है, उसी के उपलक्ष्य में आज बंद है पोस्ट ऑफिस। हाँ, पोस्ट ऑफिस आज बंद है। हाँ, टिकट नहीं मिल पाएगा तुम लोगों को। हाँ, जाओ, कल परसों तक आना, कोशिश की जाएगी अगर मिलेगा तो। तू हमका जिन बतावा हो, हाँ, तोसे ज्यादा जानकारी रखी थी, पल पल के न्यूज रखी थी हम। हाँ, ठीक है। हाँ, तो काहे पेपर में छपवा देहा कोहड़ा ए कि टिकट आई गया है, पोस्ट ऑफिस में आके रखा है, लास्ट डेट 9 तारीख का है, 2 बजे तक। हैं? पागल है समझे है का हमका? इतनी दूर तेल जला के आए ही, इतने पैसा के दे? तू दे दे, तोहरे बाबू दी है। अरे बनवारी भैया, तेल नहीं, तेल नहीं, खून, खून जलाए का है, खून जलाए का है। हाँ, हाँ, वह खून, खून जलाए का है यहाँ तक। हाँ, कब मिले टिकट के लिस्ट? हाँ, हमारा नाम है क्या बनवारी पांड़े? हाँ, देख के बताओ जल्दी। मैं तुम लोगों को इतनी देर से यह बता रहा हूँ कि तुम लोग कल आना, कल तुम लोगों को पता चल जाएगा कि टिकट तुम लोगों को मिला है कि नहीं मिला है। अब हमारा दिमाग मत खराब करो। हाँ, जाओ यहाँ से, हाँ, भागो यहाँ से। पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठाए चले आते हैं। इन लोगों को टिकट मिलेगा, कुछ नहीं मिलेगा, फर्जी चले आए हैं। चला बनवारी भैया, नहीं तब होत गया है बेइज्जती। हाँ, चला घरे, हाँ, छोड़ा, कल आवा जे, फर्जी परेशान जिन हुआ, टिकटवा कतहूँ भाग न जाए। हाँ, चला आवा जल्दी, अब बेइज्जती होत गया है। अगर भैया ये वीडियो में आए हुए मजा तो वीडियो को लाइक कर दिया, अगर चैनल पे नया होया तो चैनल को सब्सक्राइब कर ला। ऐसे मजेदार वीडियो देखे बिना हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें। और भैया सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन जरूर दबाइए। मिला जाए एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।